कैसे भैया? जय राम भैया। जय राम। और का हाल चाल है? ठीक है यार। और बढ़िया है? सब बढ़िया। कहाँ घूमत आहो? अरे यार, हमरे चाचा के बेटवा है ना, ये नहीं आवा है, जौन अमेरिका में रहत है ना, पढ़ाई करते हुए। अच्छा। तो वहीं से अभी आए तो कहें गाँव घुमा दिया, तो इनका गाँव घुमाओ। तो हे भैया, हाँ, हाँ। गाँव के मनई है, जरमी कर लिया भाई नहीं। Hello brother. अरे पढ़ा लिखा है ना, ये अंग्रेजी में पढ़त हुआ अमेरिका में ना। अच्छा, तबे अंग्रेजी तो नहीं हाँ, मान लिया अगर कोनो जानकारी करे को अमेरिका के बारे में, हाँ। अब हम तो जाए ना पाओ, खोए हुआ लड़का है, पढ़त है। हाँ। तो कोनो जानकारी करा चाहत हो तो कह लिया, पढ़ा ना, ही रहा दिया, लड़का है, ठीक है। नहीं, पूछ लिया कोनो चीज जानकारी करो, कह लिया, बताइ देइहैं। कहो भैया, हेलो, अरे अमेरिका के राष्ट्रपति के है यार, बता देते तनी के। अरे बतौते ना यार, हमका का लखत है जोन पूछत है। I am no पाटा। अरे यार, इनका कुछ पता नहीं है हो। का रखे का हो, इतना दिन से हुआ रहत है, तुका ये नहीं पता है कि राष्ट्रपति है अमेरिका के? यार, हम वहाँ पढ़ाई करे गए हैं, चुनाव तैयारी थोड़ो करे गए हैं।